इनका सारन के का जनी कहाँ सोवत है, इतना सबेर भब, घाम भबा, अबे उठे के नाई। अमनवा, ए बिसला, अरे सरवो तोन्हन कब उठबे? जब तक गाड़ी में घाम न लागे तब तक ना उठबे। उठ। बाबू पता न कौन काम चापे रहा, सुबेरवा सुबेरवा सोवाऊ नाई देतन, उठाई देतन। अरे अमनवा। चल रे बिसला। करे, तोन्हन कब से उठावत ही, उठ नहीं पावते हैं? खपड़ा नरिये ओहर, ओका हटावे के बा, ओहर धान पीटे के बा। परबत का मूड़े बा, तू सभे सारे सोवत है दोपहर ले। बाबू तो गरमान है। चल जल्दी खपड़ा रखवा। चल जल्दी, नाही तब लाठी लाठी पेलौ जाबे। चल काम करी। ले, ले जा, जा धरत जाओ हर एक लाइन। अरे बीजी मार दे। बाबू का होइ गयो? चल देखी तो। बीजी मार दे। बैठो, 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 बैठो। बाबे, बीछी मार दे बा। कैसे करी तब? अरे बेटवा, बतावा भाई। बेटवा, झरवार ले गया बा। झरवार। Oh no! अरे, अरे बिछिया मारे बाटइ बेटवा, पहिले मार के आवा हो, ओकरे बाद विशाल कॉमेडियन से झरवाई देत्या हो। अरे राम रे। बाबू बीछी मारे बाटे, बाबू गाना गा देखते हैं। अरे ससुर के नाती, हम गाना गावत ही कि हम छटपटात ही, हम रोवत ही? हे मनवा, तै बाबू के लखत रहू, हम जाते ही विशाल कॉमेडियन के बुला के लेके आए थे। हाँ, जा, जा, बिसला, जा। हाँ। ये दादा ही। का बचवा, का भा, का भा? का हमरे बाबू बीछी मारे बाटे, उनके झाड़ी बा। अरे, तो राजू सोवत रहे, सोवत रहे, प्रेम से उठाए होता, तो राजू हमका दी रही, मान निकाल लिया। अरे, जल्दी चला, वही सोहर गावे लागत है, चला जल्दी। कब बिछिए मार दिया सुन के। हाँ? वही ले चला आए होता राजू। अरे, दादा, वो आए न पाई। चला, चला, तब देखा, चला, तहे भाई। चलो, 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 जल्दी। का बचवा, कैसे उनके बिछिया मारे तोहरे बाबू के, का करत रहे? अरे पूछा जिन दादा, वो रोज खपड़ा हमसे सब काम करवावत रहत हन, खपड़ा रखा, इधर धान पीटा, ये सब करवावत हन, सोवे नहीं देत हन, सुबेरे सुबेरे चल्ला लागत हन। अरे तो का करें, बुढ़ापा है ना, हमका सै उम्र में होइ गए है, तो काम धंधा तो हमका सै लगा ही रहे। अरे दादा, ऐसे नाहीं कि सोवत रही तब रतिये पेल के उठाई दे। जा दे बचवा, बुढ़ापा बाप हन तोहार, काम धंधा जवन कहाँ कई लेवा करा। बाबू, विशाल कॉमेडियन के नाय पाए, झरकुंडी दादा के लेके चला है। अरे भले के हा बेटवा लिया के चला आया, केहू के तर लिया के आया। का भैया, कहाँ तक चढ़ी बिछिए? अरे भाई, बिछिए चढ़ गई एकदम अमवा पुलुइया तक। अरे राम हो। अरे कहता नाई सफेदवा के पेड़वा पे चढ़ गई बिछिए, अरे हथवा पे चढ़े, चढ़े बहुत चढ़े, मुड़वा पे चढ़े। अरे कुछ सुझात बा नाई भाई, झारा बहुत जल्दी। दादा झारा। निकरा जात बा। अरे राम हो। अरे राम हो। गोरवा के माटी के दई तो हो झार दे। अरे राम। अरे राम हो। कीड़ा काट ले भाई, ठीक बा, लेकिन बीछी झिन्यान मारे बा, पूरी शरीर नचाई दे बा। अरे भैया, तू परेशान जिन हो भाई, तोहका आराम हो जाए, रुका रहा। अरे राम हो। अरे राम हो। कहाँ मारे दरिये जाना था, हाँ? अरे, यहीं मारे बा, लेकिन सही से नाई बताई। ये मारे बा। आछू, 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 उछू, कुचा, आछू, उफ। आछू, खोसो, खोसा, खारे मोसो खा, उछू, उछू खा, आछू। उतर बिच्छी, जल्दी उतर, जितना जल्दी हो सके उतर। बिच्छी, बिच्छी, सीछी, सचे मछा, बिच्छी जल्दी हो, जवन कल हो, बिच्छी जैसे काटे हो, उतर के। उतर बिच्छी, उतर जल्दी, उतर नाहीं तो भाई अपने मंत्र वस्तु का हम उतार देबे। चल जल्दी, उतर। का भैया उतरी कुछ? अरे नाही भाई, उतरे के बजाय कपरवा चढ़ी गयात बा। का बचवा? अरे हम आपन तो मंतरवा पूरा लगाए दे। अरे कैसे होए बेकत हम ना जान के आवत है। अरे कैसे करा दादा? अरे राम हो। रुका देखा तही। अरे राम हो। ए विशाल। हाँ, हाँ, हाँ बाबू, बोला। अरे ए बेटवा अमन। हाँ बाबू, बोला। अरे हमका जनात बा ना उतर पाए। ये सब ना उतरे, हम समझ गए। ई मामूली बीछी नाई मारे बेटवा। तब का होए बाबू? हम बतावत ही बेटवा। हे भाई, ऐसा ना उतरे, ऐसा ना उतरे। अब तोहरे सब एक बस के नाई ने भाई, ई तो कपरवा तक चढ़ गई ब्या। अब हमरे भैया बहिनी बाबू हरे, ई सब जवन देखत हन, ई सभे हमार बीछी उतरी हैं। हे भाई, आप ई सभे के लाइक कइ द्या, आप ई सभे कमेंट कइ द्या, आप ई सभे शेयर कइ द्या, आप ई सभे सब्सक्राइब कइ द्या, तबई हम ठीक आब, हम ठीक होब, तबई दूसर सीन देखई पउबे भाई। तो उसी सभे से हाथ जोड़ के कहत ही भाई, हमार बीछी उतारे चाहा, अगर तोहरे सभे के दिल में दर्द होई, तो हमार बीछी उतार दा। अरे राम रे, हे राम हो, हाथ जोड़ के कहत ही भैया, ई का शेयर कइ दे जा, जवन कुछ कइ पाया तोहरे सभे खाली बटन ही दाबे के बा मोर भाई, बिछिया उतर जाए। हरे राम हो। अरे भैया, हम झारखंडी दादा इनकर बीछी उतारे खातिर पूरा मंत्र पढ़ जाए, लेकिन इनकर बीछी नाहीं उतरी। ये कहत हन कि तोहरे सबके ऊपर छोड़े हन। अब आप सबके ऊपर बाटे, हाथ जोड़ के निवेदन बा भैया, इनकर बीछी उतारे खातिर और अच्छी वीडियो देखे खातिर इनका ठीक कइ दे भैया, तबे भी अच्छी अच्छी वीडियो आए। हे भैया, अगर अच्छी वीडियो देखे के होत ना, हमरे बाबू ठीक कइ दी, जौन जौन कहते हैं वही कइ दिया, और शेयर, लाइक, कमेंट ठोक देते। और हे भाई, हे सब्सक्राइब कर दे। बाय दोस्तों, मिलते हैं अगली वीडियो में।